आओ हो भैया सालिक राम। आओ हो भैया सालिक राम कि नाई हो, कहूँ गयो? देखे तो घर आओ। तुम चले जाओ, देखे हो। जाए देखे हो, जाए कोई घर आवत है। अच्छा, हाँ, तू मर्द होके ना जा सकत हो, हम यहाँ होके जाए, देखी जाए क्या घर आवत है। तुम जाओ, हम ना जाओ। अरे, ये वो आगे कबाब मार दी, बढ़िया दू जने बैठ देखा जात रहा। अब वो पों पों चिल्लात है मुहारे के। देख ली? देखो जाए तुम, हम ना जाओ। ले देखो जाए, देखी जाए क्या है। क्या हो भैया? भैया सालिक राम, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है। कहाँ घूमत रहे हो आई में? अरे, हमहू कहे चली टहर आई, सालिक राम से मिल आई। और ठीक है? हाँ, ठीक है। आओ, बैठो। आओ, बैठो। अब भैया सालिक राम, बिहावो कइ लियो, कुछ खवायो पियायो नहीं। भैया, का बताई, लॉकडाउन में बियाह ठना है और जानते रहो लॉकडाउन का माहौल, कि नहीं जानत रहो? हाँ, जानत तो रहे। तो वही में भैया हमारे लड़के हम कोई कुछ बुलाए नहीं पाए ना, और जीवा तो हमार कहते रहा कि सबका खवाई पियाई, लेकिन अब लॉकडाउन में ठना भैया तो नहीं पूछ पाए, लेकिन अब खवाई हम भैया जरूर। हाँ। हाँ, खवैयो तो हइये है। तो आज नाई है, तो अब ऐसे थोड़ो रही। अब आज बियाह भा है, मेहरुआ आए है, काल लड़के हुई हैं आए। हाँ, हाँ, लड़के तो तब होबे खवाई पियाई। और वो छोट मोट पार्टी ना रही हमार सालिग्राम के। हाँ। हाँ, सालिग्राम के पार्टी रही जौन की देखियो तो देखते रही। अरे, सिर्फ देखा ही जाई कि कुछ खाहू आई मिली वहमा? नहीं भैया, पार्टियां रही तो खाए पिए, मतलब खाए से लेके और नहाए तक। हाँ। सालिग्राम के में कुल व्यवस्था रही। तू सालिग्राम का कहाँ समझत हो? नहीं, आज तक मने तो नहीं समझे। हाँ? सालिग्राम के, हाँ। सालिग्राम, सालिग्राम है। दुनिया के कुल मनई सालिग्राम के पूजा करत हैं। हाँ। हैं? अब हमार पूजा नहीं करत, हमार सालिग्राम नाम है। अच्छा ठीक है भैया सालिग्राम, चलित है। अब बरही वरही ठाने हो तब बलायो पक्का। तो रुको, पानी पत्ता पी लियो। नहीं, पानी वानी न पीबे। जय राम भैया सालिग्राम। जय राम भैया, जय राम। आए और तुम्हें बलैबे हम जरूर। हाँ, बलायो। हाँ। अब आई। अब भगवान उ दिना देखावे। हाँ, हाँ। हाँ। जाओ फिर, जय राम। जय राम। लियो लड़का पकड़ो, रोवत है, चुकवाए के हम जाए थे खाए बनावे। अच्छा लाओ। अरे वाह, तू रोत रहे हो? हैं? नाही रोयो ना। रो जाते। भैया सालिग्राम, जय राम। जय राम भैया, जय राम, बैठो। ई कब भवा तो है? हमरे नाई भा है भैया, मेहरुआ के भा है। बैठो। तो और भैया, कहो हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। तो कहाँ रहे हो और टपक पड़े हो? अरे, हम कहा चली सालिग्राम से मिली चले। नहीं तो बढ़िया किहो, मिले चले आयो। भैया सालिग्राम, बरही वरही कइ लियो, बतायो नहीं। वो जल्दी में होइगा भैया, आए बतावे के मौका ही नहीं लाग पाइस। अब तू घबराओ ना आए, और मूड़न तो वही बाकी है। अरे हाँ, अभी लड़को बियाह तो बाकी है। तो मूड़नवा है, अब बस वही मूड़नवा में है। पहले ये जाओ, पार्टी बिल्कुल किसे बतेबे की रहा कि हमार पार्टी नॉर्मल ना रही भैया, आए। पार्टी वह रही सालिग्राम के। पार्टी एक नंबर देबे हम। हाँ। हाँ। यह सोचत हैं सालिग्राम के लड़का अब होई गवा। देखो, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ? भगवान हमार सब जल्दी जल्दी सुने हैं और तोहरो जुगाड़ हम लगवइबे हैं। तोहे खवाए पियाए जरूर। तोहे का, तोहरे गउँवा वाले कुल का लेकर खवइबे। अच्छा। हाँ। ठीक है भैया, चलित है, जब मूड़न वूड़न ठाने हो तब बतायो। ठीक है भैया, जय राम। जय राम। और बलाइबे तुका जरूर हम। हाँ, हाँ, बलायो। और ना मूड़न में बलाए पाए तो ब्याह में बलाए। हाँ, लेकिन बलाइब तुका हम जरूर। बलाइब तब्बे कहो भैया। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। कमेंट करके जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।